वीडियो बनाई के। भैया के हाँ, हाँ, भैया, देखा ये मारा थी, देखा ये मारा थी। भगाई के छोड़ दो। फोन कर। हेलो। अरे का ज्योति? का हो, कैसे आया विवेक? ठीक है हो, ये बताओ, जब से बियाह भा तब से भुला गई हो का? का करी यार, जब से बियाह भइल भुलाए के बात ना है, थोड़ा सा आदमी अटपटा मिलल हवन, यही से फोन ओन ना करीला हम। हम तो कहे हमारे याद है ना हमारा। काहे ना याद आई? गाँवपुर के ना याद आई, नैहरे के ना याद आई, तो याद केकर आई? पढ़ाई वढ़ाई चलत है तोहार? पढ़ाई वढ़ाई तो छोड़ के बैठा ली घरे। बियाह उआ भयल? नहीं, अभी बियाह हुआ ना कइले। याद आवत है? का रे? चला विवेक, रखा थी। ये का फाने है? अब चचा के लड़का फोन रहा है, का एक साल से चचा लड़का फोन करन तोके, जब से शादी के आली तब से फोन करते हैं एक साल से, हाँ? चूतिया समझते हैं मैं? ना, ऐसन कौनो बात ना, हाल चाल पूछत रहने हमार। हाल चाल पूछल को और पूछत है? ना यार, कौनो बात ना। नहीं, तोर बहुत ज्यादा हो गया, देखत है। का कैली है? एक साल से देखत है, चोरी चोरी जब कतो निकल जाता तब फोन बतियाबी, हाँ? वो दिन कारे पतलुआ हमसे कहत रहा कि चचा हो, कारे चाची बतियाओ ना दूसरे से। आ तो का भल, घाव घरे के भाई बाप हन, बतिया ले। भाई बाप हन, लगा फोन, अपने सामने लगा। भाई बाप हन, हाँ? भाई बाप हन? ये आशिक हन? का फालतू बोलत है आप लोग? फालतू ना, तोहार बहुत अच्छा हो गया है। काम करा, रुका। तो हम फाइनल कर देते आज हम। का भयल है? रुका रहा, तो हम फाइनल कर देते। कैसन बौरायल हवन आज? यही बैग पकड़, तोर बहुत हो गया। बैग पकड़ तुरंत, बैग पकड़, पहले निकल यहाँ से। बियाह का आयल है, यहाँ बियाह का आयल है? जो हट यहाँ से, बता लगा संगे जो। हमार माई बाप ना हम जिन बतिया हमसे। पकड़ तुरंत, निकल यहाँ से। हम ना निकलब, हम यहीं रह। ना करबी ऐसे, हाँ? एक साथ समझाते ना, निकल यहाँ से, चल, निकल, निकल यहाँ से। हमेशा बहुबात खाली एक साथ से देखत है, कारे कानूनी बतियावत हन, भैया हन, बाबू हन, चाचा हन, चाची हन। दिन भर खाली कह दे फोन लगाए बिना। वही बतिया, वही से। हेलो, हाँ भौजी। हेलो, हाँ भौजी, पा लगी। का करत हऊ? आज हम आवत रहली तनी घूमे। आवत हऊ? कैसन आवत हऊ? ऐसे ही मन ना लगत रहा है, तो काली माई की याद आवत रहा है, तो हम कहे चली भौजी से मिल लेई। हाँ, का करबू, चली आवा, महीना में जब तक 4 बजे नहीं रहे, तब तक कहाँ तोर खाना हजम होई। ठीक है, चली आवा। ऐसे मतलब ऐसे बोलत हूँ, बतावा, बिना मतारी बाप के लड़की है, तो ही बड़ जेठ हऊ ने। अरे हम मजाक करत है, जानो हम शुरू से मजाक करी ले ना, आवा। हाँ भौजी, उ तो जनाते है तू मजाक करत हऊ। हाँ ठीक है, वो आवा। चला ठीक, हाँ ठीक रहा। अब तो हमार बिगड़ले, एक आदमी हवन हमार, उल्टा सीधा नदी गाड़ा हमेशा सोचल करिए। बतावा, अगर हम भाई बाप से, कक्का पिक्का के लड़कन से बतिया ले, ओके हम रखले ही है। एक तो ई अरछैली बोलत हिन कि महीना में 10 बेरी पहुँचले हो। अब जाई 10 दिन में 10 करम करियन, ऊपर वाला तो हमार बिगाड़ी देल हवन, ना घरे के भैली ना घाट के भैली हम। चली देखी। सीमा, कहाँ चली गेलू हो? कब से बोलावत हई। का चाची? कहाँ गई लालू? गले वो बकरिया के पानी डाला बदे, और देख, वो एक जना फोन कइले रहनी है, जौन जहरा है। अच्छा। आवत है। अच्छा, आवत ही? हाँ, आवत ही, का करही के बा? रोज रोज तो मुँह उठौले रहनी नैहरे, जब सुना तब नैहरे, जब सुना तब नैहरे, नैहरे के पेन्हैले रहनी हो। चला, का करबू, बहुत जने की अथुआ रहल बहिनी, आवे दे। अरे नाही हो चाची, तू ना जानलू, इहाँ तो हमसे जौन दावा बजावत रहनी, लोलवा सनकारत रहनी, वो लोलवा वहाँ सनकारत रही सास ननद में, तो वह आदमिया ना उनके हमेशा घोंसला कराला। झगड़ा करेला। हाँ, इनका करतबवा है। करतबवा ना सही है। ज्योति बहुत। हाँ, बोलनी बहुत। तरको ज्योति के जैसे बर्दाश्त ना होत कि दू बात बर्दाश्त कइके अपन अपने घर दुआरे हाँ, जैसे एने नहीं सुनकर आदमियो है, तेज तरह का। ठीक है। का भौजी? का हो? हमारे दीदी सुना थे खूब एकदम देख के शिकायत करत हो एकदम माई से। ये बतावा, तहार दीदी वैसे भैया है, रोज का चल देली हो? बतियौले रहला का फोने से? अब का करबा? अरे तो का बोल, नैहर तो अइबे करिए, नैहर बा अपन वही जाए के। बाप होइए ना है, नैहर के दादी है। और जौन कि अपन माई बाप ना है यार, केव ना है, तब्बो तो उनके रहत के ससुरे में ना चार बात गम करके, चार बात गम ना करिया, लड़ल करिया। अब यहाँ का हिस्सा बटैया का यहाँ के यहाँ रह के? हिस्सा तो बनता है वो लेवे। हिस्सवा बना तो अपने में दे दे भैया, हमारे में मत सोचा। अब भाई शादी बियाह करवा तब तो समझ में आई। उनका नहीं तो सबका एक हिस्सा लगी। लगी तोहरा अपने में लगा ले, अरे, ये दू हिस्सा लगी। हाँ, हाँ, तो बहिन के लगता है हो। हाँ, तू हाँ, अपने में बतिया जा, हमरे बहिनी की जिन शिकायत कर जा। अब शिकायत हम का करे करी? देख ला, इतना बड़ा के बान कैसे बहिनी वाला बतियावत हन। अरे भाई, बतियइबे करी लड़िका, जाना तू बहिन बहिन होली। हाँ, बहिन होली, भौजाई कोनो थुआ है का? बहिनी का कोनो खाली इज्जत बा, भौजाई के इज्जत ना बा। खाए में तो बहिनिये से मांग लेवल करे ना, का अगर हमसे मांगन है। अब भाई, जे घरे रही, वो नहीं से मांगी है। चल जायल करे बहिनिया के, जाके गेहूं दा के रखला, एक आध बोरिया ले लेवल करे, मांग लेवल करे ना। कहाँ जइहैं? अब वैसे खाली एक टिबुल्ली बोलल करत हउवन। अरे, उनकर यह वही में का है, जैसे भयवा वैसे बहिनिया, कुल एक्का चादे हैं चाची, का करो? आवल ना, हाँ। का लगी भौजी? खुश रह बहिनी, और काकी? भले है भैया। कैसन? भौजी ढील है रहथिन का? हाँ, ढील है थे। हाँ, भौजी, मन काम कैसे का होत हो घरे? हाँ, बताई। ठीक है, ऐसे चल देली है, बैठल लाली है, 10-15 दिन के लिए छुट्टी इनकर, मतलब लग गए ने ठेकेदारी में। अच्छा। तो ये हम कही चली भौजी से मिल आई, माई की याद आवत रहे। हाँ, माई के याद आवत रहे। माई भेंट हो जाई, काहे फिर ना गइलू होता? माई से भेंट हो जाई, माई केहू के ना होत, नैहरे अइले जुआन मान हो जाला बहिनी। देखा चाची, बुरा मत माना, 2 दिन 1 दिन के नैहर होला, 6-6 महीना के नैहर ना होला। महीना में चार बेरी हम चल लेंगे तो उ नैहर ना होला। हम उ काहे ना नैहर मुँह उठौले रुक जाई? ओ माई ना बा बेचारी के त का करी? अकेले जे आए लगे, दू चार ठे लेके आए लगे, काना मेरा मारत हुआ। अकेला तू चार जने इतना बाबू। चार जने इतना हाउ। काहे ना का बोल जाला कि एको दिन त अपने नैहरे जातू ना, अगर हम आई गए, खुश रह। एको दिन हम अपन नैहरे आई गइली, अपने भाई से मिले, तो मतलब बहुत बुरा होइ गया। अरे मिला भेंटा लेके बैठा, का कुल करा, हम का करे बोला जाए भैया, तू अपने भाई से रात दिन बतियावा, रात दिन मिला, हमसे का दिक्कत है तोरे भाई से? ऐसे ही हम कैसे ही झगड़ा करनी, सही। झगड़ा करीला, तू ढेर बतियावाला, झगड़ा करे तू कैसे खा के बॉयलर भइल है? जाए तो माई ना, अब जानत है, अब ना खाना पीना के देई हम, कितना खाना पीना एक बेला देओ नहीं दिन। हाँ? का हो? देखा तू चाची, एक बेला देला, देखा। खाइला। आई हो माई, कितना ही आग लगावत है। चाची का जाने, हाँ, चाची का जाने, चाची आवत ही देखत है, ऐसे करे के बताओ, खाए पिए को ओकर उमर है, तू सतावत है ना। खनवा चोरइया तो गलवा ना, ना चोरइया, गलवा तो काहे निकलल है? बात बा, मांग के खाईला। बतावा, केकरा घरे मंगले न, कबो मांगत के देखले हो? और का, जाए गाँव में मांगिला, तनी तनी मिला तो खाईला। अरे हमारी माई, अब तू आज से मांगी के खइबा, आज से एकदम रे तो भाई बहन मांग के खा जा, हम ना बनइबा। देखा, देखली माई, औते देखा, इतना बड़ा ये कलंक करत हिन। हैं? चला बहिनी, तोहार भैया खुद कहत ह। जा दे लड़का। हाँ, हाँ, लड़का बा, उ कही देले। हाँ, लड़का पानी है। लिया के दा तब तो लिया के देता ना पानी वानी। जो निमरी धैले हो, गुलाब जामुन, रसगुल्ला, छेना लिया के दे ना। का दिक्कत है? अरे गुलाब जामुन, रसगुल्ला नाही, गुड़े का पानी इतना बढ़िया लगाला पियाला। लिया के दे दा, पानी उनी लिया के दे दा। रात भर हम लेके पी ले। हाँ, जा लेके पी ले, जा। ठीक, हम जाके तब खेल लेंगे। जा, खेलता का ना, जा। ले ले जा, नऊ के खेला लिया वा, गाँव भर घुमा लिया वा। पानी उनी है घरा में? हाँ, पानी उठ के जा, ले ला, जा। उठ के तो ले ही लेबे। तब का, जाके ले ला। जाई हम लेता ही का बच्ची? जा, नहीं चाची, ये वही की काकी मताई से पानी मांगे। बड़ी सीधी हो गई बहन, 4 दिन में। का करी बेचारी? हाँ, उ सीधी ना है, जहरा है, तू ना जाना लू चाची। एकदम घर के ना घर के बहरी जौन अटकैली बोलला, तोरे दरवाजे वाली कुछ भी कहला। कुछ कहलू का? नहीं, कुछ ना, खाली जगहिया बदलल बदलल लगत के थोड़ा। बदलल का जगहिया लगत ह? वो पक्का में से तू भाई हमार मड़ई बा, त तो मड़ैया ना निक लगत होई। काहे ना मड़ैया निक लगी? यही बचपना बीतल ह, त मड़ैया काहे ना निक लगी? तो जा, जैसे आप पक्का छोड़ के झूठाई के तू चली रो। यहाँ गर्मी में हवा बतास ना लगी, ना लाइन, ना बत्ती, ना पंखा। पिला, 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 पिला। मारे दूध पी जाई खरी। लाइट बत्ती ना त का भया? ए मन हाथ दे बिलरिया रे, माठा उठा न पिए। लाइट बत्ती ना त नहीं, पी जाई। दूध धइले बहिनी, वो पिलवा के हम बने के। देखत हई कि बिलरिया घरवा में जात हुए। हाँ। अरे आधा किलो दूध ले लो, पिलवा लिया ले, पियाई ला। अच्छा, नहीं, हाँ, वो अमन, अमन हाँक दा, वो बिल्ली जात ह। हका ना, हका ना। चलो ठीक है, तो हम जाते घर में। जा। चला काकी, तो अब्बा तोरी के ना बतियम, नहीं? हाँ। हाँ, अब्बा हम आवत ही तोरे घरे। ठीक है चाची, चली हम तनी कुछ काम उम कर ले। चला। तू अपन आराम करा। वो जाई ना। देखा कुल ढील परा ले ले, यही बनु कहिला। खसियन के लगे मत जाता। एकदम ढील परी। मत। अरे। अमर। का भेल? बैठ, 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 बैठ। एकदम ढील परा ले ले, खोजे थी कब से, बहुत ढील निकल। ए पर आवा, ए पर आवा, जा तो कुर्सी पर दा। कैसे पढ़ाई लिखाई चलत है? ठीक चला, तो फीस दे कोई भौजी। भौजी फीस ना देनी? ना। ये भैया रे, का करी हम, आज झगड़ा होइ गला तब अइली है। अब उनसे का बताई, का भयल, का ना भयल। अब बताइ दी तो औरू अत्याचार करती नू। बतावा, पाँच में लड़का पढ़त हउवे, अइसन जमाना आयल है कि, और मतलब कि उतना पैसा कौड़िया रहा है माई पेटिया में, हमने तो देरी ना, ई बैल की छोड़ दे जाए, चाची उची कानी जाए दे, बड़ भौजाई है, तो कुल भयल का? कुल लेके रखे, कुल खाने काजू बादाम, हमें कुछ देबे ना करे। ये भैया रे, समय जब भारी रहला ने, तब का कहे, जब वो उनकर ह, वो मालकिन है न, अब का करबा, वो दालो रोटी पा जा, वो बड़ी बात है। जाए तो भैया रे, समय भारी है, जाए भौजी का अपन कहा जाए। दीदी, अकेलवा दोपहरिया में चलो दीदी। का करी भैया, झगड़ा हो गया, भौजी से कही जाए, जीजा तोर भगाए। रोज मारा झगड़ा होई, भाग भाग ए, तो आवली। जीजा दारू ज्यादा पीने का आला। हाँ, दारू वारू बतियावत रहली है। का बोल जाए, चच्चा के लड़का फोन कैले रहा है, फकरू चच्चा के लड़का फोनवा कैले रहा, तो बतियावत का, "ज्योति दीदी ठीक हऊ, याद वाद ना आवत, नैहरे कहिया अइबू, हम बम्बई है।" और वह सुन लेने, वह बिना मरने, हमार बेग ओग अथुआ मतलब फेंक देने, का तो नाच के बाद आए, मतलब आए जिन घरे लौट के। एक दिन तो और मर ले रहन, तो भौजी उजी गल रहनी, पंचायत उंचायत लेके पिए ले रहने। अब उनके मन में शंका बैठ गल, अब हम भौजी से कहीं झगड़ा करके आले, तब तो वही गोड़े हमें भगाए दे। मरती तुरंते भगा देते हैं। हाँ, मरती नोरती ना ने। एक दिन दू डंडा मरले रहे, तब से ना मार। हाय हो भैया, वो लायक हमार घरवो ना के तू बोलाए भैया, का करी, हमार बसो ना चलत हउवे। हमार सास ननद ऐसन हईन, अब ऐसे मतलब सास ननद अब भौजियो ऐसन मिल गइल हिन। अब हमार बिगड़ चुकल है ने, यही के मतलब का बोल जाला कि भगाए देने हैं, भगोले के बाद का तुम घरे आए जिन। अब हम सोचत ही अब चाहे जैसे करके भौजी के मनाए के अपन यहीं रही। खाना पानी से इतना देवल अपने। खाना उना ना देती। अब कक्का उक्का रहे, कक्का उक्का से कही, वैसे तो कऊ जने से कहली है कि माई बाप ना हुआ, तो काने हक तोहर बना ला, अपन ले सकेलू हक हिस्सा। हिस्सवा तो बनबे करे। हाँ भैया, तब कहे बड़का भैया हुआ, अपन एक ही अगर हमहू के मिल जाए, दोनों भाई मिलके दे देता, तो एक हमारे डाल के हमहू रही। काहे ने अब न रखब, हम कहाँ जाई? अब भौजी से कहब तो कतो लगी दुनिया भर तो सुनावे। अब छूटल छाटल लड़की के, मतलब, कतो छूटल छाटल जाब तो केहू राजियो न होई बियाह करे के। हाँ? तब रहब यहीं परल रह जाब अपन। तो का हिस्सा लेबू? ये हिस्सा लेबे बदे आइल हऊ तू? केथा बदे आइल हऊ तू? ए, तो हम खाना पानी ना दे, हम खाना पानी ना दे, ले अब ना दे। हे भौजी, मत जा जे। भौजी, भौजी मत का। नहीं, मजे से बनाई तोके भैया। आइल हऊ यहाँ आग लगावे, घरे में घर बिगाड़ आइल हऊ। वहाँ बिगाड़ के आइल हऊ भतारे से झगड़ा करके। एक हुआ कोनो हम मड़ई दे दे, रही अपन एक हम दुनिया मड़ई चाल रहब का हिस्सा ना लेखा। का चीज का हिस्सा? लड़किन का हिस्सा ना होला। लड़किन का हिस्सा लेंगे, बड़का हिस्सा लेवे आइले, मुंह उठौले यहाँ। चल, ये नहीं, भाड़ा, हिस्सा ये ना ले। उठा, उठा, बहुत जल्दी। काहे ऐसे बोलत हू रानी? अगर दू ठे भाई होन, तनके तनके दे दिहन, तो तोहरे लोगन तनके तनके दे, तबो रहली, झगड़ा भल हम खाली बतौली नाही। तू रोज झगड़ा करलू भतारे से, का करे झगड़ा करलू? चली आवलू यहाँ। झगड़ा करलू। झगड़ा करलू। नहीं भैया, तो अब का करी, का बोल जाला कि चल, ये बता। उठो, उठो, उठो। देख, मारत उठो। तू ही के मुँहे लगौले। मुँहे लगौले बा। ए, तुम ये उठा, उठा, तू कुछ चाहत तुमके। ये सही बैग से उठावा। ए, अमन, बैग लेके आवा, लेके आवा बैग। आज का दिन ना भगाई हम, ना भगाई तो ना देब झाड़ू। लेके आवा बैग का। तू यहाँ से उठा, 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 ये, उठा, ये, आओ तो यहाँ, मुँह डाला, हिस्सा ले यहाँ, आवा हिस्सा ले, चला यहाँ से निकला। भौजी, पहले बात तो सुना। नहीं, तू निकला। पहले निकला। ऐसा माई बाप, नहीं, तू निकला, हमार माई बाप कुछ ना जाने, हाय, बैग निकला। हाय, हाय, निकला, ले, निकला। भौजी, बात तो सुना पहले। हम कुछ ना सुनम, निकला। तू आइले हमार घर बिगाड़ा, आ, ये हिस्सा लेबू? इतनी से तो मिलल तो हिस्सा हम देबे। कैसे, कैसे के हिस्सा है इनके? सदा, सदा तू मार, तोरे लाज ना लगत, बिना माई बाप के लड़की तू झोटा उखाड़ पर मार तू हमार। रात में वीडियो बना के भैया के भेजब। का? हाँ, करा, करा, वीडियो बहुत बढ़िया है, HD full आवत है। भैया के भेजबा? और का भेजब ना भैया? भैया देखा, हमें ये मारत ही ना, हमार झोटा उखाड़ पर मारत है। आई हो माई, अपन घर बिगाड़ के हमरो घर बिगाड़ी। हम जात ही, लेकिन भैया ना, हम गाँव में लाता मुक्का नहीं मरनी है, और वो कहानी जिन जिन लौट के जिन आया। ई का करता? बंद कर दे वीडियो कॉल का। ई का तो मरती हो हमें पहले। ऐसे झाड़ से मार, जोन करे के कल है जा। अरे यार, कोनो बात होला है, हाँ? बताओ, बिना माई बाप के लड़की तू मारत हो हमेशा। रहा वीडियो बना तो भैया के भेजब ना वीडियो बनाई के। भैया के हाँ, हाँ, भैया देखा ये मारत ही, देखा ये जा, जा, मारत ही। जा, जा, जा। भगाई के छोड़ दो। तो भगाई। चल, भागा, भागा, भागा। ए, ए, ई का करबा? ई का? भैया के भेजब, और का करब? अयो माई, भैया के भेजबा? और का? नहीं, भैया के मत भेजा, मत भेजा। उ आपन घर बिगाड़ के ले, मोरो घर बिगाड़ दे। मुड़ाई त भैया के भेजे न दे। जा ओके मना के लेके आवा, जा, जा अपने बहिन के मना। ए, जा अपने बहिन के मना के लेके आवा, भैया के मत भेजा। ऐसे करा ना, चला हमहू मना ले। हे बहिनी, हे, हे, रुकला, रुकला, मत जा, हे, हे, रुकला, रुकला। ओ, मना लो, हे। अपना घरे भइली ना घर के। हे बहिनी, हे, हे। जा, जा, मत भेज भैया। चला, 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 मत जा, मत जा, चला, चला, घरे चला। बार बार तू ना लोगन धमकिया के भगावला, तो अब ना मार। इतना बतावा, तोर शर्म ना लगत, बिना माई बाप के लड़की बार बार तू मारे लू जमावा। हम ना मारब, चला, चला, अब ना, आज के बाद कान पकड़ के कबो ना करब, चला। अब चल, राख के मड़ई रह गई। हाँ, चला, अब मड़ई ले लखा हवेली तरह ले बाबा।